अम्मा, सुनो, सुनो। अब का होइ गा मटकू? अरे अम्मा, हँसिया तो को मिलबे नहीं किहा, केथू धनवा काटब हमरे सब? हाँ अम्मा, हमहू के नहीं मिला हँसियवा, हम तो ई छनिया में खोसे रहन तब्बो नहीं मिला। अरे हम कुल हँसियवा खेतवा में पहुँचा दिहन, बनवरिया के दादा कब्बे नहीं लेके गए हँसियवा। बस तोहरे सब जने चली आवा हाली हाली, चल के आज ये खेत के धान काट डारत जा, जौने पीट पाट के चूरा कुटाई गई, और एक आध बोरिया धनवा दराई गई, जौने करवा चौथी घटी होई जाए अपन। आखिर बहिनी हमरे तीनों बिटियो की है तो पहुँचावे के परी। हाँ बहिनी, चौरे का आटा, नवा चूरा, कुल पठावे के परी। अच्छा हम चलती रे मटकी, हाली हाली आवा तोरे कुल मिला। हाँ हाँ अम्मा तू चला, हमरे सब अउते हैं तोहरे पछवा। जाए दे बुढ़न चौके, भल उलरत जात है ने। अरे जिज्जी, बिटियन खातिर चूरा कुटावे क है ना, तब जइहे नहीं कूद कूद के। हाँ, मेहनत करी हमरे सब, आ कुटा पहुँचा दी बिटियन की है। चला गावत बजावत चला जा, आराम आराम से चला जाई, आराम आराम से पहुँचा जाई आपन हमरे, आराम आराम से काटा जाई। हाँ जिज्जी, सही कहू तू। जाए मारे बुढ़िया हुई खेत में अकेले। चला थी नवरातन चला था, माता रानी कोनो भजन वजन गावत बजावत चला जा। हाँ जिज्जी, कोनो मस्त गीत गाओ कि मन खुश होई जा। कौने बने बोले कोइलरिया तो कौने बने बोले मोर हो। कौने बने बोले कोइलरिया तो कौने बने बोले मोर हो। हे मैया कौने बने बोलेला चिरैया तो उठा भिनसार भइल हो। हे मैया कौने बने बोलेला चिरैया तो उठा भिनसार भइल हो। वृंदावन में बोले कोइलरिया तो सुंदर वन में मोर बोले हो। वृंदावन में बोले कोइलरिया तो सुंदर वन में बोले मोर हो। हे मैया निमिया पे बोलेला चिरैया, उठी ना भोर भइल हो। हे मैया निमिया पे बोलेला चिरैया, उठी ना जागी भोर भइल हो। साड़ी वाली, साड़ी वाली, नई नई डिजाइन वाली साड़ी वाली। अरे मोरे मैया, हो देख रे ललकी, साड़ी वाली आवत हिन। अरे कहाँ जीजी, कहाँ? कहाँ बड़की जीजी, कहाँ? अरे हो देख वह, देख वह आवत हिन हवा। साड़ी वाली, फैंसी साड़ी वाली, नया डिजाइन की करवा चौथ वाली साड़ी, फैंसी साड़ी। अरे मोरी मैया रे, करवा चौथी वाली साड़ी लिहे हिन। अब का करा जा रे ललकी? अब्बा घरा होत जात तो खरीद लेवा जात साड़िया। हमरे न आधे में पहुँचे न तिहाई में, करवा चौथियो तो नकचाती बा। हमें तो साड़िया लेक बहुत जरूरी बा रे ललकी। अरे जीजी, का तोही खाली जरूरी बा? हमरो सबके जरूरी है। अरे बहनी, अब तोहरे सब जनी खरीदे रही एक दाई एक एक साड़ी, तो वैसे धरे है वो साड़िया। हमरे तो एको नाई बा। हमें तो लेही के बा, चाहे जैसे लेहे के बा। अरे जा हमार जीजी, 500 रुपया साड़ी लिया वगैरह, उ नीक नाई है। अरे करवा चौथ के लिए कौनो नीक बम्पर साड़ी लेब कि ऐसे कैसे? और का हो बड़की जीजी, साल भर में एक दाई करवा चौथ आवत है, इनसे तनी बढ़िया साड़ी ले देती है, ऐसे चाहे जो साड़ी ले जाई। बहिनी, जेकरा रुपयावा रही, उ तो खरीदबे करी नीक नीक, लेकिन बहिनी, हम 2500 वाली खरीदब। अच्छा जीजी, ज्यादा रुआओ ना, साड़ी वाली आवत ही न, कौनो बढ़िया साड़ी ले लियो फिर अपने खातिर। हाँ जीजी, पैसा कम पड़ी तो हमसे बताओ, थोड़ थाड़ हमहू दे दे पैसा। हाँ, कुछ दक्षिणाही दे दे, कुछ हम दे दे पैसवा। खूब बढ़िया के साड़ी अब के लियो झलकउआ, जौने बड़कऊ देख के खुश हो जात है हमार जीजी। अरे ललकी दक्षिणाही, तोरे बहुत नीक है। राम दे, हम तो कही था, ऐसन देवरान सबके दे भगवान। अरे जीजी, बुलावा, बुलावा ने, सड़िया वाली दूसरी ओर चल गई है। अरे हे साड़ी वाली बहनी, आवा हिया, आवा हिया। तोहरे सब जनी खाली बलाए बलाए देखत हो, खरीद तू है ये नहीं। अच्छा, एक मारे तू भाग जात रही हो हरिया। हाँ तो का करी? अब्बा अन्ने आसे टाइम पास करबू तोहरे सब जनी हमार। अरे नाही बहनी, करवा चौथी एकदम नगीचे आई गइल बा। आज खरीदब जरूर सड़िया। आवा चला हमरे घर चला। एक साड़ी हम लेब, एक ठो हमार देवरानिया ली छोटकी, एक ठो हमार मझिलकी देवरानिया ली। ठीक बा, चलत है, लेकिन लिहो जरूर तीनों जनी। नाई कुल देखे के बाद कह दियो पसंदे नाई है। अरे नाही बहिनी, लेब जरूर, चाहे नीक हो चाहे ना हो नीक। चल रे लड़की देख रहे हैं, चल घरा बोला के लेके चला जा, वही खरीद लेवा जाई आपन। अरे हे जिज्जी, जौन धनवा काटे जावा जात रहा अपने सब, बूढ़ा बिगड़ी है नहीं हमन के ऊपर। अरे चुपाए मार तू बहिनी, काटो तो ही बूढ़ा भतार काटो के। हाँ नहीं ते, चला हाली सड़िया खरीद लेवा जा, तब वही लागे चला जी धान काटे। ठीक बा जीजी, चला फिर, चला बहिनी आवा हमरे सबके पाछे पाछे। ये बहिनी, जौन दिहे हैं ओका लुकवाइ धइ लिहो, और हमरे गाँव केहू पूछी तो बताए ना। अरे नाही नाही बहिनी, काहे के बताइब? हाँ, लइके जा, बहुत कीमती बा। अब का करी बहिनी, पैसा वैसा रहबे नहीं किहा, बस यही मजबूरी में दिहेन हम तुहे। नहीं तो हमरे बुढ़िया के सामान रहा, ओका हम दीत नहीं। अरे जीजी, बुढ़िया क हसुलिया दइ दिहो, बुढ़िया जान जाई तब का होई? ललको भतार काटो, तू ही बतइबू। हाँ, तू ही चुगले लगाई चुगलहियो। अरे नाही जीजी, हम नाही बताइब, लेकिन बूढ़ा अगर जान गई तब का होई? अरे कैसे जान जइहैं? ना हम बताइब, ना तू बतइबू, ना दखिनहिए बताई। एन कपड़ा वाली चली जात हैं। अच्छा साड़ी वाली बहिनी जा तू अब, और कहियो फिर बीच हम लेके आए बढ़िया बढ़िया साड़ी, नए नए डिजाइन वाली, घरे पहिरे लायक हल्दुक। हाँ हाँ बहिनी, ये करवा चौथिया बीत जाए तो ओकरे बाद लाई महीन महीन साड़ी बढ़िया पहिरे वाला रोज। अरे जीजी, हम तो सोचित है कि बुढ़िया क हसुलिया दइ दी साड़ी वाली के। बुढ़िया अगर जान जाए तब तो होइ जाए भद्रा, एकदम से भद्रा। अच्छा चुपी मारे रह तू बहिनी, हरदम हरदम उहे ना सोचा, और जौन होई तौन देखा जाए। इतने नीक साड़ी बढ़िया खरीदे गा, पहले एका देखो। चला पहिर पहिर देखा जाए नीक लागत है कि नाई। देख तो रे ललकी दखिनही, नीक लागी हमरे ऊपर कि नाई? अरे बड़की दीदी एकदम उड़ी लागत ही, उड़ी। सड़िया लइता बलम कलकतिया, जेहमे झालर मोतिया ना। सही कही जीजी, सही। अरे सड़िया लइता बलम कलकतिया, जेहमे झालर मोतिया ना। अरे जीजी, अब तीनों जनी एक्के में की साड़ी पहिर के करवा चौथ पूजा जाए। टोला पड़ोसी के मेहरारू देख के हिचकिचाए जइहैं कि अरे तीनों देवरानी जेठनी एक्के में के साड़ी कैसे पहिर लिहन। अरे बहिनी, अब तो साड़ी खरीद लिहे, बिहान दे दे ब्लाउज सी उठे, बढ़िया मोती वोती लगा के एकदम फर्स्ट क्लास। जीजी, अब की हम तो अपने गले में बढ़िया डिजाइन बनाए, डिस्को डिजाइन, डिस्को। हे दखिनही, हमरम डिस्को बनाई दिहे। हमरम, हमरम दखिनही, हमरम बढ़िया डिस्को वाले गला बनाए, सिंगारा वाला झालर लगाए, डोरी लगा दिहे। भतार काटो, वहाँ खेते में हम हंसिया लेके धान काटे खतिया गोरी था। अइया तोहरे तीनों जने साड़ी खरीदत रहियो, साड़ी खरीद खरीद करवा चौथ मनावत हियो। अरे मोरे बहिनी, ई बुढ़िया कहाँ से आई फाट परी दादा। अब तो होई ये कुल गुड़े गोबर।